क्या करूं ससुराल जाके, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाके, दिल मेरा लगता नहीं। एक तो गर्मी का मौसम, दूसरा एसी नहीं। एक तो गर्मी का मौसम, दूसरा एसी नहीं। रात दिन टपके पसीना, दिल मेरा लगता नहीं। रात दिन टपके पसीना, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाके, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाके, दिल मेरा लगता नहीं। एक तो सर्दी का मौसम, दूसरा गद्दा नहीं। एक तो सर्दी का मौसम, दूसरे गद्दा नहीं। तीसरे फट गई रजाई, दिल मेरा लगता नहीं। तीसरे फट गई रजाई, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाकर, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाकर, दिल मेरा लगता नहीं। एक तो वर्षा का मौसम, दूसरे कमरा नहीं। एक तो वर्षा का मौसम, दूसरे कमरा नहीं। तीसरे उड़ गई झोपड़िया, दिल मेरा लगता नहीं। तीसरे उड़ गई झोपड़िया, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाके, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाके, दिल मेरा लगता नहीं। एक तो बूढ़ी सी सासुर, दूजे पिया परदेस है। एक तो बूढ़ी सी सासुर, दूजे पिया परदेस है। तीसरे लड़नी ननदिया, दिल मेरा लगता नहीं। तीसरे लड़नी ननदिया, दिल मेरा लगता नहीं। क्या करूं ससुराल जाकर, दिल मेरा लगता नहीं। अरे वाह जिज्जी वाह, आज तो मजा आइ गवा। हाँ जिज्जी, बहुत बढ़िया गाना गाऊ है आज। हाँ बहिनी, आज तो सही मजा आइ गवा। बहुत दिन के बाद ऐसे जना हमें सबे के लागत है कि कितना फ्री अही। हाँ जिज्जी, आपन बूढ़ा नाई हन, कितना अच्छा लागत बा ना घरे में। ऐसन लागत है कि हम सबे आजाद होइ गवा है आज। हाँ जिज्जी, सही कहू तू। भतार काटो हरे, ढेर खुश जिन हो। आपन बुढ़िया बियाहे शादी गई बाटे चार दिना खातिर, चार दिन में देखा कैसे चली आवत हिन। अब भल भनी गई होए, कम से कम चारों दिन तो हमसे सुकून से रह लेई। जिज्जी, ये जान ले कि आपन बुढ़िया कौनो चीज नाई कभो लियाए के देहेस खाए पिए भी ते। हमार सबे के मर्द लोग कमाए कमाए भेजे, अब बुढ़िया उठाए उठाए कुल धरे तिजोरी में। तऊ जिज्जी, हमका सभे के तो खाए खाए बिना मारत रही। हे जिज्जी, हम का कहत ही, बहुत मन कहत बा, बहुत दिन होई गवा, सालन होई गवा धीरे धीरे मुर्गा मछरी खाए। न होई जिज्जी, आज चलतू लई अउतू मछरिया, आ चाहे मुर्गवई। आज कुछ त कुछ खाब, आज बहुत मन कहत बा जिज्जी। देखा तो यहाँ घर में जब से आए, धीरे धीरे सालन होई गए। बुढ़िया का मजाल है कि कौनो चीज मंगाई दे होई, खाए ले होई हम सभे। तू दुनो जने तो जनते ही अहू बहिनी, हम खाते पीते घर के अही। मुर्गा, मछरी, गोश्त हमरे रोज कटत रहा, रोज। एक दिन हमरा आंतर नाई होत रहा। हम अंडा, मछरी, मुर्गा, कुल चीज खात रहे अपने नैहरे में रहे त। जिभिया तो दौड़त अहइ, पैसा कौड़ी धरे अहू? अपने बुढ़िया के आदत जनते ही अहू, एको रुपया देहे अहिन हाथे मुट्ठी हमरे सभे के? जवन इतना खेतिया केहे अही हम सबे, इतना खटे अही दुपहरिया तिपहरिया मर मर के, ऊ कहिया काम आए? का मतलब? ना तोहरेन पैसा बा, आ ना हमरेन पैसा बाटे। ना होई, चली, चली, एकाध बोरा गेहुँवै बेच दे जीजी। सही कहत है दखिनहिया तई, बिल्कुल सही कहे। चली, चली, एक बोरा गेहुँवै बेची आई। जौन पैसा मिले, आपन चाहे मुर्गा चाहे मछरी लइ आवा जाई। हाँ जिज्जी, तू तो हमरे मन के बात छीन लुहू। आउ, आउ, हाली हाली बाड़े चलतो धन। आ ध्यान से देखत जाउ, कौनो देखात त नाई अहन, आ नाहीं त कौनो गयन बुढ़िया के दाग देहिन ना, त हमार सभे के त घरे में रहब मुश्किल होइ जाई है, जान लेत जाउ। हाँ, हाँ जिज्जी, डरिया त हमहू सभे के लागत बाटे, लेकिन केहू नाई बाटे। हाँ, यही बिना त कहे कि चला दुपहरिया भाई, काहे से कि गर्मी के मौसम चालू होइ गवा बाटे, आ दुपहरिया तिपहरिया मनई अपने अपने घर में सोवत रहत है कि टहरे। हाँ, चला, चला, हाली हाली बढ़ चलत जा। मछरी वाले, मछरी, अरे ताजा ताजा गरम गरम मछरी। अरे हमार मछरी जे खाए, एक दाईं खाए, उ बार बार आए। इतना बढ़िया ताजा ताजा मछरी। अरे ले लो, ले लो मछरी, ले लो, ले लो। बुढ़िया खाए सयान होइ जाए, लड़िका खाए जवान होइ जाए। ए भइया, कैसे दिहा मछरिया? माँ जी, 200 रुपया किलो। ए भइया, का भाव दिहा मछरिया? अरे हमार मछरी देखा, एकदम ताजा ताजा, बढ़िया बढ़िया। अरे उ तो हम देखिन लेब, केकर ताजा है, केकर बासी। पहिले पूछा त, ई दाम बतावा त। हे लड़के, तई बताओ दाम मछरी के। 200 रुपया किलो आहे माँ जी, 200 रुपया किलो। हाँ जीजी, ले ला, ले ला, बहुत सस्ता देता है मछरिया। अरे बहिनी, पहिले चुप रहा तू, भाव ताव तो देख ही ले तो ओकरे बाद आई। अपना से के धीरे धीरे सालन होइ गे मछरी खात, अब का जानी का भाव मिलत है। अब चाहे जवन होई बहिनी, अब कतौ जाबो ना, अब खूब बढ़िया बढ़िया ताजा ताजा देखात त बा मछरिया, चलत ही यहीं से लइ लेई। अरे माँ जी, सोचा जिन, लइ ले जल्दी जल्दी। केतना चाही बतावा? ए ललकी दखिनहिया, केतना लेई मछरिया बताए नाई तो धन। हे जिज्जी, 2 किलो तो हम अकेले ही खाब। हाँ जिज्जी, हमहू, हमरो बहुत मन कहत बाटे मछरी खाए के। ठीक बाटे तब। ए भइया, 10 किलो तौल देता। 10 किलो मछरी? अरे बाप रे, रच के भाव कम कइके बोले होइत त हमहू बिचाई जात मछरिया। लेकिन ई सार हमेशा हमार पत्ता गोल कई देत है, हमार गिराहक अपने लई लेत है। चला भइया, मछरी तो हम सभे लई लेहे है, अब चली घरे, आधा फ्राई करब, मसाला नमक डाल के खूब ततार के कल्हार के खाब। आहा हा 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 हा, मुँहे में पानी आवत बाटे। हाँ जिज्जी, आधा फ्राई कई के, आधा जूसदार तरी वाला मछरी। आ संझा खाना वाना ना बनवा होई, इहे खावा जाए संझवा, सबेरवा, दुपहरवा, जब तक खवाए तब तक खावा जाए। हाँ, हाँ बहिनी, यही बिना सगरे ले लेहे है।